ए, सुनत हो? का हुआ है? ए, हम कहित है ना। हाँ, का कहत है? कि हमार तबियतवा नाहीं नीक रहत है। हाँ। तो जनी बहिनी मिली रहा। हाँ। वही कहिन कि गोमरी घटवा पे यहाँ जौन मंदिरिया नाहीं है। हाँ, है तो। कहिन कि वही पे यहाँ जाते हो और दर्शन कर लेते हो तो ठिका जा। तो बाबू, हमें तो गोमरी मंदिरिया पर ले चलते हो, दर्शन करा देते हो। तब आज ही ले चली। अब हम का करिए, बहुत, अब बताते, रतिया के रतिया ऐसे सपना देखे थे, क्या जानी काव काव कुल देखे थे बाबू। अब हमें कहिन नहीं वही बहिनी कि चली जाओ वही मंदिरिया, और कहिन कि तू ठिकाए जाबो, दू चार चक्कर जाए पड़ी बस। तो हमें ले चलो तो गोमरी मंदिरिया, जौन घटवा पर है नहीं मंदिरिया। हाँ, है। ओके दर्शन कराए लो बाबू। और कहिनी दर्शन कर लियो, और ओकरे बाद में जैसे मान लियो और कोनो कमी है तो गोंडा जाए के पड़ी। अच्छा। तो पहले हमें गोमरी मंदिरिया पर तई दर्शन करा दियो बाबू। चलिए ही लागे। हाँ। चलो। हाँ, हाँ। कट, चलो, कट। अबही कितना दूर है गोमरी मंदिरिया हो? बस थोड़े दूर है। पहुँच गए? हाँ, पहुँच गए। चलो। चलो आओ। यह है माता जी का मंदिर। पुजारी बाबा। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बाबा, बाबा, हम शुक्लागंज से आए हैं। हम बाबा बहुत दुखी हैं। हाँ। ऐसे रतिया के यहाँ उठी थे बाबा, के जानी कहाँ सपनवा में यहाँ पहुँच जाइत है। और क्या जानी कवन हुए दहिजरी पूत। हाँ। वो बाबा हमें जरवावत है। हाँ? तो बाबा हम एक जनी हमरे पटीदारी रही, उनसे पूछेन तो कहिन कि गोमरी नदिया पर जौन मंदिरिया ही है, हाँ, हाँ। वहीं चली जाओ। तोहार केतनो दुख होई, तोहरे ऊपर केतनो मुसीबत होई, दूर हो जाई। तो महाराज हमार कुछ ऐस कह दियो कि जौन हमरे ऊपर दुख है, ये हमार दूर हो जाए बाबा। कब से है? अरे बाबा, ये लगभग साल 1.5 साल होइगा, अपने नैहरवा गए ना, बस हुए बाबा एक जगह मेला दिया कहीं गए। हाँ। ठीक है, तो पाँच फेरा घूम लियो, ठीक हो जाई। ये गोमरी मंदिरिया पाँच चक्कर आवे पड़ी। हाँ, हाँ। हाँ बाबा, हम सुने नहीं कि गोमरी मंदिरिया के चमत्कार से बहुत जने नीक होई गए। हाँ, बहुत जने ठीक हो गए। हाँ बाबा, तो हमार कौनो मेरे अरदास कह दियो कि हम कहाँ जाई महाराज हमार। फेरा करियो, ठीक हो जाई। ठीक है बाबा, पाँच चक्कर फेरी करे पड़ी। हाँ, हाँ। अच्छा महाराज, ठीक है बाबा हमार। फेरिया कह ले। हाँ, फेरा कर लियो, ठीक हो जाई। ठीक है बाबा, चलो। आओ तो फिर। कपड़ा उपड़ा तो हम नहीं देखा। कई फेरी करे पड़ी बाबा? पाँच, पाँच। जय हो गोमरी कुमार, जय हो गोमरी घाट के मंदिर। ठीक कह दो महाराज, हम आए तो हर पाँच चक्कर फेरी करब। सुने है कि बहुत जन के दुख दूर कियो है, ये गोमरी मंदिर से बहुत जन के दुख दूर भवा। ठीक है बाबा, तो अब हमें फिर हम चाहे सुख का चाहे सोमार का आवे पड़ी। हाँ, हाँ, हाँ। ठीक है महाराज, हम सोमार, सोमार के। ठीक है बाबा, और का। हाँ। जय हो गोमरी मंदिर। हाँ। जय हो गोमरी घाट के मंदिर। भोलेनाथ का फेरा कर ली हो, ठीक हो जाई। ठीक है महाराज, हाँ। ठीक है, करब।